हे दखिनहा, चलो चाट पकौड़ी तनी खाई आवा जाए, नहीं कल से नवरात्रि लागी जाई। हे चलो हाली से तो, हम सुनिहन बस हमरे जीभी दराल चुए लाग है, बहुत मन कहत रहा हमार कई दिन से। चलो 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 ललका बहिनी, बहुत बढ़िया भई याद देवा दिहू, नहीं तो नवरात्र लाग जात, 9 दिन ही ना खाए पौतन चाट फुलकी। हमार जेरा चाटे फुलकी में लाग रहत, बरतो ना ढंग से के पौतन। अच्छा तो रुकी रहो ना, तनी बड़की जिज्जी गोहराई ली। हे बड़की जिज्जी, का तू गोहरावत हियो, मारत हियो, मार पलटन सजावत हियो? बड़की जिज्जी कौन जरूरी है ललका गोहरावे का? बड़की जिज्जी बैठ जइहैं और वहीं उठबे न करिहैं, 10 घंटा लगइहैं चले में बे, लुसुर लुसुर चलिहैं, और ओकरे बाद ना बैठ जइहैं, खाए पीहैं, पैसा कौड़ी ना दिहैं, जनियो कि नाही, फालतू में तू न बोलावत हियो। नाही दखिनहा, यस ना कहो, बड़की जिज्जी कहूँ भी जाथिन तो हम्मे तुहें बुलाए बिना नाही जाथिन, लेके बिना साथे नाही जाथिन। अब पैसा कौन बात है, खाए लिहे ना दिहे, हम दे दियब, हम खवाए दियब, तू ओकर चिंता ना करो। पर हम बड़की जिज्जी बुलाए अभिन, देखो कहूँ भी जाथिन तो हम्मे तुहें बुलाए ले जाथिन, चाहे कोहड़ा चोरी करे जाए, चाहे लौकी चोरी करे जाए, चाहे जोन करे जाए, बिना बुलाए जाथिन नाही। अच्छा तो जाओ हाली से बोलाए लाओ, हमें बहुत लेट ना करो, हमरे जिभिया ते राल चुअत है, बहुत मन कहत है चाट पकौड़ी खाए का, ना बैठलवा भीड़ हो जाई। बड़की जिज्जी, ये बड़की जिज्जी, बहिनवा निकरो तो। देखियो कितना लेट हुआ था, यही नाते तुहें कह रहन, बड़की जिज्जी के बवालम ना फंसो। का रे ललकी दखिनही, दोनों जनी का गोहरावत रही हूँ? अरे जीजी, कहत रहन चला जाए तनी चाट चाउमीन पकौड़ी खाए आवा जाए, गोलगप्पा खाए आवा जाए, नाही 9 दिन के नवरात्र लाग जाई तो जीजी जिभिया लुपलुपाई। हाँ रे ललकही, काहो तहार बुद्धिया बाढ़ी ग बहिनी, याद आइगा तोहरे, नाही 9 दिना कैसे कटत? हमार तो चाट पकौड़ी दिन एक दिन नाही कटत, ससुरी 9 दिन कैसे कटी? चलो चलो, हाली हाली चला जाए, नहीं कुल मोहल्ला के मेहररुआ गए हुइहैं, गौवा के मेहररुआ खाए चटवा समोसा, बड़ी भीड़ होई भैया। दुखी रामे खिया चला जाई चाट समोसा खाए। हाँ तब हाली हाली चलो, यही बतुआए में टाइम ना गवाओ, चलो चलो। चल चल रे ललकी दखिनही, हाली हाली चल, एक्को पैसा के भीड़ नाई है, लागत है गाँव मेहरारू भी नाई है, चल चल हाली हाली चल। ई कहाँ लियाइस रे ललकी तै? वही खिया चाहे कहा दुखी राम खिया, ओकर पानी पूरी और चाट बहुत बढ़िया रहत है, ई कहाँ ले आयु? अरे जीजी, एकर पानी पूरी इतना बढ़िया है, अलुइया पनिया इतना टेस्टी बनावत है, इतना टेस्टी कि का बताई, तू चटकारा ले ले खाओ। हाँ? है तो हाली से मंगाओ, मंगाओ, हाली से हमार राल चुआ जात है। हे भैया, तनी पाँच प्लेट फुल्की लगाए दियो तो। हे जिज्जी, अपने तो तीने मनई हन, तो पाँच प्लेट फुल्की का होई? तोरे दू जनी एक एक प्लेट लेबू, हम तीन प्लेट खाब। हाँ? अरे भगतियो जिज्जी, तीन प्लेट तू कौने मुहा खाए लेबू? पेट हुए कि नगाड़ा तहार? मने काहे 9 दिन तक चाट समोसा नाई खाए के, हमार बहुत मन कहत है, हमरे भूख लागी तो कहन। हे भैया हाली करो, बड़ी कस के भूख लागी ही। लाइत है चाची, लाइत है। अरे हाँ रे, कितना बढ़िया बनाइस है। सेव डारे है, चना डारे है, प्याज डारे है, तीखी मीठी चटनी डारे है, बड़ा चटकीलादार बनाइस है गोलगप्पवा। हाँ रे ललकी, तै बड़े काम के चीज है। अरे तै इतना कुले गोलगप्पा के लारी कैसे जानत ही? बहुत नीक ललका, बहुत नीक ललका, दादा दादा, यस गोलगप्पा हम तो दुई प्लेट खाब। बहुत बढ़िया है ललकी, बहुत बढ़िया है। तो दो चार प्लेट खाब, तीन प्लेट लिहे ने खाब का, और 10 प्लेट बंधवायु ले जाब। अरे हाँ जीजी, बंधवाए ले जायु, का करे के, खाए लिहू आज, आज काल से वैसे 9 दिन नहीं खाए के तुम्हें चाट पकौड़ी। पर कितना नीक है ना जीजी, ई अइसन बनावत है जिज्जी, ई अइसन बनावत है बड़की जिज्जी कि तू चार पाँच प्लेट तो खाइन लियो, इतना बढ़िया बनावत है कि एक प्लेट में तोहार मने ना भरे। ई कुल बहिनी कमाए के जरिया हुए, ये इतना नीक बनाए दी है, चार पाँच प्लेट खाइ लेब, हमार सारा पैसा खींच ली है। मजा आई के खाए के, इतना बढ़िया है कि मने नहीं भरे थे, पेटवा तो भरि गए। हे देखना, ये अभिन तक खाए नाहीं बे, हमें तो कहत रही हूँ 10 प्लेट खाबू बड़की जीजी। अबली कबना चीभत ही ना, हम खाए नाहीं बे, हम तो खाए वाए करवाए। अच्छा बड़की जीजी, नजरियौती तो तुम ना, तहार नजर बहुत लागत है। आ तरे मूड़ी कह के धे के लेह गपा गप, लेह गपा गप चापे रही हूँ, तोहरे इतना हम नाहीं अब तईस खाए पाइब, हम मजे मजे खाई थे। हे लियो बहिनी, ललकियो खाए भे, अभिनो ना दखिनी है खाए भे। अब बड़की जीजी तू बहुत रिस लगावत हो बे, प्लेटवा उठा के बहाए देब हम, अब की जो बोली तो। नाही रे, मजाक करत रहन, खाए ले, खाए ले, खाए ले, पैसा देइस कि वैसे खाए था। मजा आइ गया ना दखिनही ललकी पानी पूरी खाए के, बहुत बढ़िया रहा, बहुत बढ़िया। ए जीजी, जौन कुल खाए के बाद मा आलू लगाए के, पूरी और सेब लगाए के, चनवा लगाए के जौन दिहिस है, आलू पूरी तो कितनी बढ़िया रही ना। हाँ, हाँ, बहुत नीक रहा। अब चलो, कलसा वलसा ले लेवा जाए, भिन्नहवा बैठावा खाए, तो यहीं पानी पूरी बखान करो। ए बहिनी लोगे, 20 रुपया प्लेट है, पाँच प्लेट लिहू है, हमार पैसवा तो दियत जाओ। ई ना सोचू कि भीड़ है तो भुलाए गन। अरे भैया, तोहार पैसवा ना खाए लिए, भुला नाहीं जाई था, दई जाब।